नंदोई ही, भवरिया घूम लेब। अब पसंद ही, लेकिन हम कुछ बोलब बतवाब ना एकांत में यहाँ। एकांत में? और का? बोल। का करत है अम्मा? गोड़ हाथ धोइत है और दुलहिन, कहो का बात है? अम्मा कहित है कि लड़कवा कहे जौन देखियो रहा, हाँ, वो ठीक ठाक है? ठीक तो है लड़कवा, घरो कुरिया नीक है, देखे रहेन, कमासुत है लड़का। तब बढ़िया तब है। हाँ, तब का कहत हियो? तब का कहित है, शादी ब्याह करे कहत हियो? कही तो देबे, लेकिन का है दुलहिन, अभी लगनिया नहीं चालू है। नवरात में यहाँ देखाई सुनाई दियो। तहरो बतिया सही है। हाँ, नवरात में देखाई सुनाई दियो, लड़की लड़का पसंद होइ जाए तो शादी ब्याह लिया जाए, का नवरात में देखाई लिया जाए। हाँ, नवरात में देखाई दियो, बढ़िया से शादी ब्याह देख के कई दियो। अगर लड़किया पसंद करे तो लड़कवा का का है, शादी ब्याह ही में कई डारो। यह बढ़िया बात है, कई दिया जाए तो बढ़िया बात है। अगर लड़किया पसंद करे तो। पसंद काहे ना करिहैं, मने इतना नीक लड़का है, तब तुरंते पसंद कइ लिहैं। ठीक है तब, और का? ठीक है, और का? खाए वाए रहा कि नाहीं? खाएन वान, लड़कवा लड़किया के फिर देखाई दिया जाए। हाँ, देखाई दियो, एक दूसरे के देखाई दियो, पसंद कइ लिया, शादी ब्याह कइ दियो, छुट्टी मिले। ठीक है, और का? हाँ, मूड़े के बवाल है, बैठाए रहो घरे। ठीक है। ठीक है। चलित है। हे अम्मा। हाँ, बोला। कल्हियाँ तू कहाँ सुबेरे सुबेरे चली गई हमें बिना बताए? तुम्हें कती रिश्ता देखे गए ना बहनी। रिश्ता? कैसे रिश्ता? तार शादी करे कती लड़का देखे गए रहा। अबहीं हम शादी वादी ना करब, ठीक है? अबहीं हम पढ़ब। तुमका के कहिस कि शादी करे के है? हे बहनी, लड़कवा नीक है, कमासुत है, और शादी ब्याह तो करहिन परी। नाही अम्मा, अबहीं हम शादी वादी नहीं करब। तब बताओ बहनी, हम कब तक बैठाए रहबे? कब तक बैठाए रहबू? तब एक ना एक दिन तो करहिन के शादी ब्याह, जाए परी बच्चा। ना अम्मा, अभी करे वरे के मन नाई कहत है, जाए के परी वहाँ घरे काम वाम दुनिया भर करे के परी कि नाही? काम वाम दुनिया भर ना करे के परी, लेकिन लड़कवा नीक है, कमासुत है, तू पसंद कइले और लड़कवा नीक है। तब मने तू एक दिन में का जान गई कि लड़कवा नीक है? पता नहीं, कहूँ दारू शराब पियत हो तो? दारू शराब नाई पियत है, ओके घर कुरिया हम देखे नहीं, कमासुत है, लड़का बढ़िया है, सुंदर है, जस चाही जस। और पसंद कइले तू हूँ, और शादी ब्याह कइ दी। हम ना करब, हम जाइत है, जानो कि नाई? तब हम कब तक बैठाए रहबे? बड़ी तेज घाम है। को हो भाई, दुकान तू ना बंद की हो? का हाँ? दुकान काहे ना बंद की हो भाई? तो दुकान कौन जरूरी है बंद करे के यहाँ यार, गाहकी आवत है नहीं। अरे देखे चले खाए। के का देखे चले खाए? लड़किया का। देखो भैया, उल्टा बात तो बोला ना करो। काहे? अरे यार, हमसे जान समझ के तू लड़की के हाँ हाँ भर लियो रहा कि हम शादी करब। अभी बताओ, बड़ा हम हन कि तू? बड़ा तू ही हो। तो हमरे मन से होई कि तू अपने मन के करबो भैया? 6 महीना भवा है अभी मैं दुकान खोले। हाँ। वहाँ शादी में यह बात जाबे, पूरा दुकान चौपट हुई जाए, कहीं ना पाई पाए, पैसा कहाँ है इतना? हमें लगाओ कि तू का? लगावे तू ही कहिया है, कुछ हमें देख परी कि ना देख परी? तोहरे जौन रही जौन लगावे ना, तुसे जब कहबे कि हाँ दियो पैसा तब तू कहो। वहाँ दुनिया को क्या हो, दाढ़ी वाढ़ी देखो, बकरवन न्याय रखा लियो है। फैशन हुए आजकल के। फैशन हुए। तू का करे रखे हो? हमार बियाह करे के है, हमार तो भवा है। भवा है। ना तो फैशन होई, दाढ़ी ना बनवाए पाए, हम बियाह होए चाहे ना होए। ओहो, आखिर बिटिया देखे जाए के है, तो हुआँ तू दाढ़ी वाढ़ी सेट करवाए रहते, तोसे हम सदरवे बताए ना कि दाढ़ी वाढ़ी सेट करा लियो, तो तू बात कौनो समझते ना। सेट तो है यार, कौनी लंग से तू देखत हो, ना देखात है तोहरे। ठीक है, सेट है, चलो बंद करो दुकान और चलो। अकेले हम ना जाब, दुइ चार ठो दोस्त ले ले तब जाब साथ। ओहो, अरे तू बेइज्जत कराए दे बे, चुप गुप वाला मामला है, ठीक है? चुप गुप वाला मामला है? तब और का, चुप। काहे चोरी में यहाँ शादी करे जात हो? चोरी ना करे जाए थे, पहले एक चक्कर देख लियो, लड़कियां पसंद होए तब दुइ चार 10 जन का गाँव गड़ी के लेके चला जाए। हाँ। तो तू का ना पसंद रहे लेके चली, वैसे खड़िया दी सबका हुआँ कह दियो कि ना पसंद ही, बस बेइज्जत हो जाए हमहूँ। चलो ठीक है, हम बंद करके आए। हाँ ठीक है, हम चली थे, आओ जल्दी। हाँ हाँ, चलो घरे। अम्मा, लड़का वाला कहिया अइहैं देखे सुने? आज तो अइहैं दुलहिन। तो अम्मा, तुम्हें पहले बतावे चाहे, घर के साफ सफाई कर लेते हैं। हे दुलहिन, घरे नाई बुलावे थे। ये का है? गउँवा वाले भावट मार देत हैं, यही से तो हम बगिया में बुलाएन है देखे सुने का। हाँ, अम्मा, तारो बतिया सही है, तो बगिया वाला ठीक रही। हाँ, बगिया ठीक रही। का बतुआत ही अम्मा? यहै कहत रहेन बच्ची कि लड़के वाले देखे आवत है तुहें। तो मनबू नाई? सदिया तो करहिन परी बच्ची। करो जौन मन कहे जौन तोहार। लड़का सुंदर है, पसंद कैली हो, हाँ कह दिहो। तोहरे कहे करब? पसंद आई हमें तो हाँ, कहब। तो बतिया ठीक है, लेकिन हेरत हेरत परेशान होइ जात है, इतना सुंदर लड़के मिलत नाहीं है जल्दी। अरे देखी तो कौन हूर का परी। हाँ, देख लिहो, लड़कवा के हैं आई आज। और चिनौटिया कहाँ है हमार, जा उठाए ला तो। अरे चिनौटिया मुड़वरिया धई के सुआवत रही, हम देखे रहे, नहीं रखे ही, पूछो चाहे बहिनी से। हाँ बहिनी। मने या मन नशेड़ी समझे ही। अब हम नाहीं जाने तो निकल धई के सुआवत रही तो हम देखे ना, तब हम वहीं कहन के लाओ कही दी। अम्मा हमरे बगलिया सोवत रही तो उनके मुड़वरिया नहीं रखा रही तो कहाँ रखा रही? तहरे मुड़वरिया। मने चिनौटिया हमरे मुड़वरिया रखा रहा था। देख लो झूठे अम्मा। कहा तो बिटिया हमरे बजावत है। आज लड़के देखे वाले आवत हैं और तू यही में झगड़ा बवाल कराए है कि बिटिया हमार मनो नशा करत ही। झूठ है, बतावा करत है। बताओ, यह कुल दुलहिन कहबो तू अब? यह कुल का करे हम कहबे तो कहियो, चिनौटिया ले आवा बच्ची। हाँ, तो हमरे मुड़वरिया के रखा रहा तो कह रहा कि बच्ची जा उठाए ला। अच्छा महतारी, नाहीं जान पाएन ना, हम करो अपने बिटिया के शादी बियाह, हम तो कुछ हुआबे ना करी। काहे ना हो? पतुआ ना हो हमार? हम हुआबे ना करी कुछ, पतुआ हुआ तो मने ऐसे बात करते, हमरे बिटिया की तरफ से हमसे लड़ाई लड़ा। तो लड़ाई का करे लड़ी थे दुलहिन, मने चिनौटिया वहीं तकिया के नीचे रखा रहा, तो हम कहन बहिनी जा उठाए ले, तो तू कहत ही नहीं। हम जाए थे लावे अम्मा। हाँ ठीक है, जाओ ले आओ। देखियो रखे रही। नहीं, नाहीं रखे हैं, हम ही रखे रहन वहाँ चिनौटिया। ठीक है, और का, तब हम जाए थे, और का। ठीक है, जाओ तो हम चली कोनो काम धंधा कर दी। हे भाभी, रुको तो। का भे बहिनी? अम्मा के समनवा जौन तू कुल बोल गए हो कि तमाकू खाए थे, ई खाए थे, ऊ खाए थे ना। अब अगर कहूँ तोहार जान पौती तो घर में से निकार देती। का किहन बहिनी, वह हमार जान जाती। और जौन बिड़िया पियत ही तू, आज किया खात ही तब? हम देखे रहन तोरे तकियो के निचवा रहा। हमरे तकियो के तरा रहा? हाँ। अच्छा, वो हम नाय पियत रहन। तब के गौवा वाले पियत रहे? वो कोई पियत रहा, देखे ना तो भी धई लिहन ना। धई लिहन ना, तो वैसा अम्मा के चुनौटिया रखा रहा, तो कहती तू कि नसियड़ करत हियो, नसियड़, नसियड़ हियो। अरे बहिनी, धई दिहन, अभी नाय जानत रहन कि मने नाय खात हियो। हाँ, तो कुछ ना कहा करो ना, अम्मा से बताई दिया, का जाने रहे हो। ठीक है बहिनी, हम ना बतइबा, और तुहू ना जाओ, अब का बोले बतावे। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। तो चाची, घरा नाय बुलावा गए? घरा नाय बुलावे, बगिया में बुलाएन। लड़का देखे के हैं, घरा गाँव में कुल भांवट मार देत हैं। अरे, ये तो गाँव गाँव का रीत है। ठीक है, देखो, लड़का देखे रहे पहले हो। ठीक है, आज ही वहीं देख लियो, पसंद है कि ना है, बिटिया के अपने पूछ लियो कि भैया पसंद है कि ना पसंद है। बोलो बच्ची, पसंद है? हाँ, पसंद है। पसंद है लड़का। तुम्हें बिटिया पसंद है हो? अब पसंद ही, लेकिन हम कुछ बोलब बतवाब ना एकांत में यहाँ। एकांत में? और का? बोल बतवाई ले भैया। बोल बतवाई ले। हाँ, काल के दाई ये ना जमे पटे तब। ठीक है, कौनो बात ना है, जैसे अब घर वाले तो राजी हैं भाई, जा बतवाई लो, कौनो दिक्कत ना है। जा बहनी, जा वालंग बतवाई लो। जा, बतवा ले बहनी। जा। आजकल का जमाना यह है चाची, ठीक है, लड़के बिट्टियाँ अगर बोलत बतवात हैं, ठीक है, समझ ले हैं एक दूसरे के यहाँ तो ठीक है। अब जबरदस्ती अपना शादी कर देबो ना, हम ही अपने भैवस कही अब कि नाहीं तू का करे के है, बादी में हमरे ऊपर लक्षण आ जाए, तोहरे ऊपर लक्षण आ जाए। तोहरो बतिया सही है भैया। कि नाहीं? आपस में हम बतवाई ले के चाहे कि हाँ पसंद है कि ना, कि जाने सबके सामने डर दबाव से मनई कही देते कि हाँ पसंद है। वह चीज है। हाँ। और घरा नाय बुलावा गया, आप ठीक कियो, हमरो ऐसे इच्छा नाय रहा कि घरे जावा जाए, क्योंकि अब ना हो कुछ, आदमी एक पाए ना लेके आन कि भाई रे ना पसंद आवे बिटिया, ना लड़का ना पसंद आवे अब, तो दुनिया की बेइज्जती हुई। सही बात है ना। एक बार तो से हम कहे ना कि बाहरी आदमी ना बुलाए हो। ठीक है। गए हैं बतवा के आवे दियो। ठीक है, बतवाई ले का। अब बोलबो कुछ? का बोले? कितना पढ़े होली? इंटर तक। आगे नाहीं पढ़ियो? नाहीं पढ़े। ई काहे? नाहीं पढ़े ना, और का? हमार बप्पा कहे ना पढ़ो। आखिर सबके महतारी बाप पढ़ावत हैं और तोहार बप्पा काहे मना कइ दिहिन हो? नाहीं रहा वही पैसा वैसा, और का? पैसा नाहीं रहा कि मने तू पढ़ा नाहीं चाहे? पढ़ा चाहे लेकिन पढ़ाइन नहीं। हम तो ग्रेजुएशन किहा हम। कौन चीज करे हैं? हैं? कौन चीज? बीएससी। ई बताओ। पसंद है तू का हम? हाँ, पसंद है। मने दिल से कहा तू कि कोनो जोर जबरदस्ती से? नाही, कोनो जबरदस्ती नाही है। का करत हो? दुकान खोले हैं इलेक्ट्रॉनिक के, मोबाइल उबाइल बनाइत है, फिर टार्च वार्च बेचित है। कितना कमाई लेत हो? 1000, 2000 आई जात है, और का, अब दुकान हुआ है, कितना आई? मने महीना में कि रोज? रोज आवत है। का हो नंदोई ही भवरिया घूम ले अब? ओहो, मने भौजाई भाई रिश्ता लाग ना है, तू मजाक करे चली आयु, सबर ना रहा। सबर ना रहा, हम कहन कि इतना देर होइ गया, चली देखी कहूँ हमरे नंदे को ऐसे लेके सरक ना जाओ। देख लियो कितना मजाकिया ही, मने भाई रिश्ता लाग ना आयो, तुरंत धावा बोले ही। तो का करी भाभी, हमारा ऐसे मजाक करत इतना देर होइ गया, तुम ना देखे अइबे। ई बताओ, तोहरे आदमी कौने शहर रहत है? हमरे आदमी बम्बई है। अच्छा, अच्छा। हाँ। तो छोड़े रहत हैं ऐसे? काहे छोड़े रहत हैं? अबही गए हैं, 2-4 रोज भए हैं। अरे ठीक है भाई। चल। तुहूँ बहुत मजाक करत हो। अरे मजाक करित है और का हो? अब मैं कहली तो हम ना कह सकित है। देख लो भौजाई, इन्हें बुरा लागे लाग। तब बुरा काहे ना लागे? अब ऐसे कहूँ आए ना और तुसे हंसी मजाक कर ले तो इन्हें बुरा लागी ऐसे। लागे सबका बुरा। हाँ। चला जाए। तब का करबो, यहीं रहबा, घंटा 2 घंटा होइ गया आए ही। 2 घंटा ना कुल होइगा भाई, आधा घंटा भवा है। आधा, मने इतना लेट होइ गया है, तब तो हम आए हैं। उतना देर जान समझल लाग जात है। आओ भाग जाओ। चला। बड़ा टाइम होइ गया ना आया है भाई। आवत तो। होते हैं तो मैं। बड़ा देर लगा दियो। अरे देर होइ जात है भैया, तू ना जान पइबू। हाँ, हम तो तोहरे जमाना में नाहीं चलत रहा उ सब सिस्टम। सही है, मने बातचीत होइ गवा? हाँ, ठीक है सब। कौनो दिक्कत तो ना है? पूछ ले अपने बिटिया से कौनो दिक्कत। पसंद है बहनी लड़का? हाँ, पसंद है। ठीक है। तू है? हमहूँ ठीक ठाक है सब, तब्बे तो हाँ हाँ भरित है। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है। और का, हम पंडित जी से बात अपने करित है और अपने ही पंडित जी से बात कर लो, शादी ब्याह करवा दिया जाए। ठीक है, ओका। ठीक है, तो जावा जात है अब। ठीक है भाई, चलो। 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 ठीक। नमस्ते। नमस्ते।